अरे वहीं के कुछ नउवो गाँव बाटे। इंस्पेक्टर साहब, हमरे हुआँ, अरे वनही। अरे कुछ नाव गाँव बतइबो तब तो हम हेर पाइब। ऐसे कैसे हम पूछे जाब कि हमरे उहाँ हेराई गए, हमरे उहाँ हेराई गए? अरे कुछ नाव गाँव जौन हुए तौन बताओ, उनके हुलिया बताओ, कैसे के हुए, के नाई हुए, तोहार में के लागत हैं, के नाई लागत हैं, कम से कम कुछ तो बतइबो। अरे ऐसन बाटे ना इंस्पेक्टर साहब कि हमरे गउँवा मा अपने अपने मरद के नाम नाई लिया जात है, यही के नाता नमवा नाई लेत बाटी। अरे इनसे जौन हमरे बड़े जने बाटे, मने इनके हस्बैंड, वनही हेराई गए बाटे। आज 3 दिन होई गए बाटे, नाई मिलत है। आज तो भिनहवा से फोनवा फकड़ नाई लागत बाटे। का जनी कहाँ चला गए हैं, कौनो किडनैपर ना होई गए हैं कि कौनो मार काट के बहाई दिहे है इंस्पेक्टर साहब, कुछ समझ में नाई आवत बाटे। तनी रिपोर्टवा लिख दियो और पता करो कि कहाँ गए हैं हमरे बड़े जने। हाँ, तो ऐसा सीधे सीधे बताओ कि हमार हस्बैंड हेराई गए बाटे, उनका हुलिया बताओ, उनका हुलिया कैसन बाटे, कौन मेर बाटे वह? हाँ इंस्पेक्टर साहब, नमवा तो नाई बता पाई, लेकिन उनका हुलिया जरूर बताई दियब। अरे इंस्पेक्टर साहब, लंबा चौड़ा है, आ खूब बड़ा एक डील बाटे, गोरा गोरा बाटिन, एकदम गलवा लाल टमाटर बाटे। और ए इंस्पेक्टर साहब, देखबो तो जैसे एकदम गोरा कपूर, कपूर जैसे बाटे हमरे उहाँ, ऐसे बाटे, बहुत सुंदर बाटिन। और केहू से ना ज्यादा रुअस पियस रहत है, और ना ज्यादा कौनो फालतू बात, ना दारू है, ना गांजा का नशा है, ना बीड़ी सिगरेट का है, ना गुटखा मसाला का है, एकदम सीधा साधारण, और खूब बढ़िया लंबी लंबी मोछ, और गोरा गोरा मुँह, और ओकरे बाद में करिया करिया बाल, कोट पैंट बढ़िया पहिरे, नौकरी जैसा लागत बाटे कि कहूँ का साहेब हुआ साहेब, करत है मेहनत है मजूरी, लेकिन देखबो ना साहेब तो लागी कि कहूँ नौकरी करत है नौकरी। हो देखो दादा मोटकऊ के केतना झूठ बोलत बाटी। मने हो देखो, कहत ही हमार आदमिया जैसे साहेब बाटे। अरे बाप रे बाप, गाँड़ खाए किलनी दुआरे हुए कीर्तन। मालूम हुअत बाटे कि इनके आदमिया के हम कहूँ देखले नाई बाटी, जब घर ही में बाटी तब हम नाई जानित है। केतना झूठ बोलत ही मोटकी गदहिया। करिया है, कलूटा है, और ऐसे बानर घत रहत है, कहत ही कपड़ा लत्ता साफ पहिरत है। अरे बाप रे बाप, 6-6 महीना नहात नाई है, तने गर्मिया में कटियान कटियान कपड़ा पहिरे रहत है, और मेहनत मजूरी करत दिन कटा जात बा, दिन बीता जात बा, उमर बीता जात बाटे। ई मोटकी कहतिया जैसे साहेब झूठा नौ नहीं कहे, मने हमरे रहत इतना झूठ झूठ जो रिपोर्ट में लिख जाई ना, तो देखो, देखो हम का करत बाटे, सारा मामलवे हम उल्टा कई देबे। हाँ नहीं तो ई मेर करी है, मने हमरे बड़े जने हेरान है, केका चाहत बाटी, लागत बाटे अपने बॉयफ्रेंडवा का, अपने बॉयफ्रेंडवा के चाहत बाटी है मोटकऊ। ठीक बाटे, ठीक बाटे, हम पता लगाइत बाटे, 2-3 दिन में हम तुहें पता लगाई के बताई दियबे। और उनके जितना तू हुलिया बताए हियो, चलित बाटे हम हेरब आबे, पूरा कंफर्म हो जाई, 3-4 दिन में तुहें बताई दियबे। ठीक बाटे, जाओ अपने घरे तू। आ जाए दहिजरू क पूत, अरे बनवारी, बनवारी दहिजरू क पूत जाए, वनसे तो हमें छुट्टी मिले कम से कम। हाँ नहीं तो, आई दखिनहिया को नाई पता लागी, ऐसन ऐसन हम रिपोर्ट में लिखवाई दिहे बाटी। अब तो ये पुलिस उ दहिजरू क पूत हमें सुंदर सुंदर मर्द लाई के हेरि के दिया है, वनसे तो हमार जू उबियाई गए रहा। हाँ, ना हमार बात मानत रहे, ना कुछ खवावत रहे, ना पियावत रहे। अब जवन आदमी सुंदर हुई, नौकरिया चकरिया ठाकुर घत लागत हुई, पहिरावा ओढ़ावा बढ़िया हुई, सकल सूरत जैसा बताए हन, गोरा गोरा लाल टमाटर जैसे हुई, वही के पकड़ के लई हैं। और वही से वो अब वही के संगरी हम रहब। अब बुढ़ौती में हमार दिन बढ़िया हो जाई, बढ़िया। अब तब हम सुख से चैन से रहबे। अब ई दुख के घड़ी हमार खत्म हो गया, खत्म। सुनिए माता जी, अब जाइए अपने घर और खाना वाना खाइए, और उसके बाद में जैसा होगा मैं वैसा बताऊंगा आपको। और आपके दरवाजे पे ला के ना खड़ा कर दूंगा आपके पति को, तो मेरा नाम मोछाड़े नहीं। ये तुहा भगवती लइके चली जाई, इनका हम माता जी लागित बाटे, मने उमरियो का लाज रखे के चाही। बरवा प जात बाटे, ई नाई जानत बाटे कि अबहीं हमार उमरिया केतना बाटे। अबहीं 18-20 साल के बाटी और हमरे बरवा प जात बाटे। अरे देहिया मोटाई के बाटे तो हम का माता जी बनि गएन? इनका आँखी खूंटा परे। अरे इंस्पेक्टर साहेब, अइसन बाटे ना, अरे हमरे बड़े जने जब से हमरे बड़की जेठानी आइल बाटी ना, तब से वनही खनवा बनावत रहे, तो यही के नाते ये खाना पानी छोड़ दिहे ही छोड़। अब वन मिलिहैं ना जब तक, तब तक ये कैसे खइहैं? काहे से इनके तो खाना वाना बनावे आवत नाई है। पहिले तो बूढ़ा बनावत रही, खियावत रही, ओकरे बाद जब से हम आएन तो हम बनावत खियावत रहेन, लेकिन जब से हम बाँट के अलगाने हन, तब से हमरे बड़े जने इनके सेवा पानी करत रहे, गोड़ हाथ दबावत दबावत रहे, इनके यहाँ तक कपड़ा लत्ता धोवत रहे। साहब, अइसन कौनो बात नाई रहा, लेकिन यही के नाते इन्हें ज्यादा चिंता बाटे। और तनी देखि के बढ़िया से हेर दिहो इनके पति परमेश्वर के।